बहुत दिन होइ गए बहिनी, हमार बिटिया ना आए है, 2 साल होइ गवा। ला फोन कइके देखी का हाल चाल है बिटिया दमाद के। बहिनी, हमार बिटिया बहुत दूर रहत ही बनारस, हाली आवे ना आए पावत ही। आ दमाद हमार सरकारी नौकरी करत हैं, तो उन्हें छुट्टी मिलते ना है, हाली लावत ना आई हैं। यही पाए 2 साल होइ गए हमार बच्चा ना आए आई ही। ला फोन कइके हाल चाल पूछे यही। हेलो, हाँ बिटिया, का हाल चाल है? अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। और का हाल चाल है बिटिया? और दमाद के का हाल है? ठीक है अम्मा, सब कोई ठीक है, हमरो ठीक है, तोहर दमादो ठीक रहत है। और आज हम आइत हन अम्मा, तोहर दमाद हमहू आइत तोहरे घरे, रास्ता में यहाँ पहुँचे वाली हन तोहरे के यहाँ। अरे फुरे बिटिया आवत हो, तब तो नीक है। दमाद तुहू चली आओ तब तो बहुत बढ़िया है। बहुत याद आवत रहा बहिनी तुहसे मिले खातिर। चली आओ हमार बच्चा तो बहुत नीक है, मिल भेटाए लियो। हाँ अम्मा आइत हन, जा भौजी से नहीं करो गरम गरम पकौड़ी बनावे, हाली आइत हन हम। ठीक है बिटिया, प्याज के पकौड़ी तोहरे भौजी से कहते बनावे थी, हाली से मिलो खाओ अपन आए के। और का, हमार बिटिया आवत ही बहिनी, बड़ा खुशी। ठीक है अम्मा, रखित है अम्मा, नमस्ते। नमस्ते बिटिया, आओ जल्दी। अरे बहिनी, आज हमार बिटिया दमाद आवत है, बड़ी खुशी वाली बात है। जय अपने पतोहिया गोहराए दी हाली सनी पकौड़ी उकौड़ी छाने, हमार बिटिया दमाद आवत है, रास्ता में पहुँचा है। बहिनी, 2 साल पर हमार बिटिया आवत ही, बहुत खुशी के बात है। आज इतना खुशी है कि मारे खुशी के फूले नहीं हुआ रही था हम। अरे ओ बड़की, बड़की रे, अरे बड़की, कहाँ है रे बड़की दुल्हनिया? बड़की, हियाँ आओ रे, हियाँ हाली। का हो अम्मा, इतना कसे गलई पार पार चिल्लात हो, का करे गोहरावत हो? अरे दुल्हन, ई गोहराइत हन, हमार बिटिया दमाद आवत हैं, यानी तोहार नंद नंदोई आवत हैं। जाओ गरम गरम पकौड़ी बनाए डालो हाली से। अरे अम्मा, हम पकौड़ी न बनाए पाइबे। आज हमार इतना करिहाव पिरात है, इतना करिहाव पिरात है, पूरा रतिया सोए नाय पाए हैं। इतना हाली हाली पिरात है कि अब काव कही अम्मा, हम बनाए न पाइबे अम्मा। ये अभी तक नीके नीक रहियो, हमरे बिटिया दमाद के आवाज सुने तोहार करिहाव पिराएला, हाँ? अभी तोहरे नैहरे का आए होते तो चार गोड़ से दौड़ती हाली हाली। अब हमरे बिटिया दमाद कदी तोहार करिहाव पिराएला, तबीयत खराब होइ गए। अरे अम्मा, का कही, बहुत करिहाव पिरात है। आज हम सुबह से फुला चाय नहीं पी पाए हैं, इतना करिहाव पिरात है, हाली हाली पिरात है, इतना पिरात है कि अब का कही, हमरे बस के ना, हम जाते हैं वल्लाह। हाँ, जा त जा, जा त छोटकी गोहरा, छोटकी तो बनाई गई। तू हरामजादा नहीं कि हमरे बिटिया दमाद का देखे जात हो। तोहरे नैहरे कोई आए जाए तो अबे मटर पनीर, पकौड़ी, कचौड़ी सब बनाए धई देबो, खाई लिया है। और हमरे बिटिया दमाद आए जाए तो तोहरे बीमारी घेर लेते, शोक समा जात है। जा भागो वैसी। जब छोटकी पतोह है गोरा, छोटकी पतोह हमार कह कह दिए। चली बहिनी, छुट्टी पाए नखरा बनाए के। हाँ, इनके बिटिया दमाद आते तो हम काहे चली बनाई? पकौड़ी कचौड़ी चली बनाई खवाई जाए थे, आराम से सोई, अपन बनावे जाए बुढ़ंचो, हम ना जाए थे, हम जाते सोए। अरे छोटकी, छोटकी रे, छोटकी, यह के जाने कहाँ मरत ही ना सुनत ही। अरे छोटकी, हियाँ रे छोटकी, कुल मिला हमरे बिटिया दमाद के आवाज सुन के कुल के सोग समाए जाते, एको नहीं बोलत ही। छोटकियो नहीं सुनत ही। अरे लाली पोते में बाझी हुई घर ही में है, यही तो सुनत नहीं ही। हमरे बिटिया के यहाँ देखा कुल मिला जरत ही, दोनों मिला। एक ठो वही कहती हमरे बीमारी है, करिहाव परत है, भाग गई ही। एक मिले गोहराई थे, सुनते ही नहीं ही। अपन लाली पोते में बाझी हुई और का करे, बाझी हुई घर ही में ही रहत ही, नहीं कहती कि बूढ़ा गोहरावत ही, लाओ सुन ली। अरे का होइगा सासू अम्मा, का इतना कस के चिल्लात हो गला फाड़ फाड़ के? का फाट पड़ा, कौन आन्ही आफत फाट पड़ा है? चिल्लात हो एकदम से नहीं। कब्बे से नाई गोहराइत है, सुनत नाई हो? का करत रही हो अंदरा? लाली लगावे में बाझी रही हो? अरे सासू अम्मा, हम तो जवान हन तब लाली लगाइत हन, तू तो पुरनिया होइ गई लाली लगावत, तोहरे नाई शर्म लिहाज लागत है। अपने उमरिया के तो कम से कम ख्याल रखो, लाली लगाए घूमत ही सोरह सिंगार के है। अरे दुलहिन, हमरे बुढ़ऊ के हन ललिए पसंद है, यही पाए लगाए रहितन हमेशा। जैसे अम्मा तोहरे बुढ़ऊ के यहाँ ललिए पसंद है, वैसे हमरे मनसेधू के यहाँ ललिए पसंद है, तब हमहू लगाए रहते, हम तो जवान जहील हन। अच्छा हे दुलहिन, हमार बिटिया दमाद आवत हैं, जल्दी से जाओ प्याजी के पकौड़ी बना डालो गरम गरम, तो हमार बिटिया पतोह आवत हैं, जल्दी से खाए ली हैं बिटिया दमाद। ई बताओ अम्मा, तोहरे बिटिया दमाद के पकौड़ी नहीं बनत है, हियाँ पकौड़ी खाए आवत हैं, इतनी दूर से नहीं आए, सबके घरे पकौड़ी बनत है तो हियाँ पकौड़ी खाए आवत हैं। अरे छोटकी, ई कवन मेर तै बोलत ही सा? मने बिटिया दमाद कोई के बनते ना है, कोई खाना पानी नहीं खात है, जो अपने घरे आवत है तो उनके इज्जत मर्यादा नहीं करा जात है, आय? कैसे कहत है? जल्दी से नहीं जाओ बनाओ, हमारे बिटिया दमाद आवत है हाली। अम्मा, तुम्हें इतना फिक्र है, इतना मोहब्बत अपने बिटिया दमाद से, तो जाओ तुम्हें बना डारो। अब घर मा ना बेसन है, ना प्याज है, ना तेल है, का बनाए डारी? जा बनाए डारो, खरीद लाओ तू। हमरे बिटिया दामाद के नउवा सुनते भरी में कुल मिला जर मरत ही। ऐसे बड़की जनी कहेन तो वो कहती हम बीमार हैं, राज रोग पकड़े है, करिहाँव पिरात है, नाय बनाए सी। इनसे कहेन तो इनके कुल हियाँ कुछ हइये ना है। तू जल्दी से नहीं जाओ, अपन चूल्हा चक्की बारो, हम जाते हैं प्याज और मैदा बेसन खरीद के लेके आए थे, तेल खरीद के लेके आए थे। जल्दी चलो बनाओ। अम्मा, हम चूल्हा पे है ना बनाए पइबे, जब गैस भरा लो तब बनइबे। अच्छा, अतना रजुआरे घर के बिटिया हो माय, नैहरे में चूल्हा फूकत फूकत जिंदगी बीत गया तहार। अब हियाँ आही गैस पे हियाँ बनइबो। अब आज हमार बिटिया दामाद आवत है तो चूल्हा में ना बनइबो, गैस पे बनइबो। कहाँ जाई गैस भरा लेके आई? अभी पैसा ना है, जब पैसा रही तो भराई देबे। तब अम्मा, अतने गर्मी में है चूल्हा पे है पकौड़ी ना बन पाई। और वैसे तोहार बिटिया दामाद आवत है तो रात दो रात में चला नहीं जाता, वो रहत है 2-2 महीना, तो उतना जल्दी ना है बन जाए कहियो दूसरे दिन। जब गैस भराए लावे तब, हम आज ना बनेबे, हमरे गर्मी लागत है। हाँ, दिया खाओ। इन्हीं का चली बिटिया दामाद कहिया बनाए बनाए पकौड़ी खवाई। आवत ही कुछ नहीं, बिस्कुट तक नाई लेके आवत ही। चली उन्हें बनाए खवाई, बुढ़ंचौ जाए बनाए खावे, हम जाए थे अपने कमरा में ही एसी चलाए के सोवे, जाए बनावे बुढ़ंचौ नहीं के। अरे वही, इहे तो 6 महीना जाए के नाव नाई लिए हैं।